पांड़े, रुक जाओ बाबू, मानित हन गलती होइ गया, नाई ध्यान दीन। अरे, एक गलती तो सबका माफ किया जात है। आखिर गलती मनइयन से हुअत है, भगवान से थोड़ा हुअत है। आओ, आओ बाबू, लौट आओ। सुबेरे के जूनी है, आओ दतविन मंजन करो, मुंह वुह धो, चाह पानी पियो, आराम से बैठो। यह तरह से नीक नाई लागत है। सबेरे के टाइम में सब देखत है बाबू, बेइज्जती हुअत है। नाही, नाही, तोहरे सब लौटि जाओ, लौटि जाओ, हम्मे रोके के कोशिश बिल्कुल ना करो, और ना अपने ससुरारी में जीवन में कदम रखब। जाओ, जाओ, चला जाओ, हम्मे रोके के कोशिश बिल्कुल ना करो। अच्छा जीजा, मान लियन हमरे सबसे गलती होइ गए। अरे एतनो ना रिसिया पड़ जाओ कि हमरे लोग का दूसर तरीका अपनावे के पड़े। जाने हो, अब चलो घूम परो घरा। चलो घरा, दतुइन कुल्ला करो, चाह पानी पियो। आओ चलो घूम परो कहित हई। चलो मोहारे बैठो, आओ घूमो। तू बहुत होशियार बने कोशिश ना करो, तू बहुत मस्का पानी लगावे कोशिश करत हो। तहार सारा स्टाइल हम्मे पता है, जानी गयो। तोहरे सब जस हम्मे वही दिन चूतिया बनाई के भैंसी के जगही साँड़ पकड़ाई दिहो है। राही भर गिर्रावत लइगे मारत मारत। हमार जौन दुर्गति भा वही दिन वका हमही जानित है। और तोहरे सब आज हमरे साथे उहै किहो है। मने ऐसन केकर ससुरारू है कि दामाद आवे, रात भर रहे और कुल बात भुलाई जाए? बिटिया के पीछे तोहरे सब पूरा परिवार लाग रहे हो। दमादे के खोज खबर केउ लियबे नाई किहो, चाहे दमाद मरि जाए। अरे जब कहित ह गलती हुई गए, बप्पो कहत ह माफी दे डारो, तो तू समझे के कोशिश करो। तू काहे चाहत हो कि दूसर कदम उठावा जाए? तू काव चाहत हो, बोलाई दीदी का तब तू मनबो? यस नाई मान पावत हो। मने गजब जबरदस्ती है। हम जब नाई रुका चाहत हनिये, तब तोहरे सब हमें जबरदस्ती रोकत हो। रात भर आपन दुर्गति करवावे के बाद तोहरे सब चाहत हो कि अभी हम ये ससुरारी में रुका रही। ये कुल हमसे नाई बर्दाश्त हुई, इतना बेइज्जती हम नाई बर्दाश्त कर सकते हैं। जब तोहरे बापे का औकात नाई रहत दमादे का खातिरदारी करे के, तो हम्मे तू बलायो काहे? ए बाबू पांड़े, देखो, गलत बात बिल्कुल ना बोलो, जान्यो? गलत बात नहीं बोला जाता है। जैसे हम लोगों से गलती हो गया, हम लोग गलती स्वीकार कर रहे हैं, तो वैसे ही माफी भी मांग रहे हैं। औकात वाली बात ना बोलो तो बहुत बढ़िया वाली बात ही है तोहरे लिए। नाई, नाई, तोहरे सब भिखारी हो, तो हम्मे भिखारी बोले में हर्ज कवन है, हम नाई जान पाइत है। अगर भिखारी का भिखारी नाई बोला जाई, तो वका अमीर बोला जाई? तोहरे औकात नाई रही हमार खातिर भाव करे के, तो हम्मे ससुरारी ना बलावा करो। भिखारी हो तो हम तुहें भिखारी बोलब। जाओ, जितना हमार रोआ उखाड़े के हुए उखाड़ लियो। अरे दोनों जने बाप पूत मिलके। अरे मने कब से देखित है दादा हमार और भैया हमार तोहार इतना चिरौरी करत हैं और ऊपर से तू उन्हें औकात देखावत हो। तोहार कितनी औकात है, वह एक ठो मड़ई है। जब से बियाह भय बा वहीं में राखे हो। और अब्बा जब हम कह देई कि हमें ले चलो एक दिन बाजार घुमाई दियो, तो तोहार जान निकल जात है। न काम न धाम तोहरे लगे। हमरे बप्पा महीना में तोहरे लगे रुपया न भेजे तो राशन पानी न चले। और तू चला हो औकात देखे, इतनी तोहार हिम्मत होई गए। अरे अच्छा बच्ची, जाए दियो, दामाद हुआ हुए, जौन चाहे वह कह सकत है, वोमन कौनो दिक्कत नाई है। जान गयो, छोड़ो, लड़ाई झगड़ा ना करो। यह आए के तोहरे सब बेइज्जती ना करो गांव भर में। बे बप्पा, तू नाई बूझो, इनका हैजा धरो के खातिर भाव करे दियो हम्मे, इनका खातिर भाव हम करबे। हाँ, हाँ, करो तू खातिर भाव। मारत मारत हमार हाथ गोड़ तूर डारो। मने मारत मारत हमें सीखिया पहलवान तो बनाए डारियो।